हाँ। जब बाबा हमें खतम होइ गए, हाँ, हाँ। तो बाबा के चेला, शिष्य ढेर जने रहे। हाँ। तो यही डंगराहा पूरा के महावीर रहे। अच्छा। तो वो गाएन, हाँ, तनी। कहा, "अरे चम चम चमकई सभवा बीच पगड़िया हमरे दादा के। क्या बात है। अब मैहर वाली जोहत यहाँ डगरिया हमरे दादा के।" हाँ। बाबा एक लाइन और गावत रहे। हाँ। ई करीब गावत रहे सन 35-40 के बात है। अच्छा। एका गावत रहे कि दर दर पोल गड़ी, हाँ। गड़ी पोल और खम्हा, पानी पिए बम्मा से मिली। क्या बात है। वह टाइम पे अपने लोग हिया ई संचार नहीं रहा, जल निगम उ सब लाइट वाइट। हाँ, हाँ, हाँ। अंधारी दादा से, एक दाईं राम आधार दादा से बिरहा भय। हाँ। यहीं पे 700 चौराहे पे। अच्छा। सारी रात गाना भय, हाँ। तो पंधारी दादा कहेन कि अब हम आए ही, तो अब आज तोहरे गुरु से, हाँ। यही बगल ही घर बा, सुनत है, लोग बतावत है, हाँ। हम पता लगाए, अब आज उनसे मुलाकात, हाँ। कई के तब जाब। अच्छा। सवेरे गाना बंद भय, दुन्नो जने गए घरे। अच्छा, रामो आधार पंधारी। पंधारी दुन्नो जने। हाँ, हाँ। तो बाबा जब बैठा रहे दुआरे, बुलाए, दुन्नो जने गए। हाँ। हाल चाल भय। हाँ। बात बतकही आपन करेन। हाँ, हाँ। तो बाबा फिर पंधारी दादा रोकेन। हाँ। कहेन, "अब आज आ यहाँ तो रुका हिया। हाँ। कुछ रात में गाना बजाना होइ जाए, हाँ। तब जा।" हाँ। तो दोनों जने गीत गौनई आपन, हाँ। भय। हाँ। तो पंधारी दादा कहेन, "मान जाओ उस्ताद, गुरु मान के तब गए भी।" अच्छा। देखा, जैसे एक में गाए हैं हैदर भाई। कहा, "लागल बाटई भोले से लगनिया हो, चरनिया तनि चूम के चला।" बहुत सही, बहुत सही। "लागल बाटई भोले से लगनिया हो, चरनिया तनि चूम के चला।" ई तो गाए है ओरिजिनल। हाँ। कहे, "दादा कैले खेते में किसनिया हो, हाँ, हाँ, हाँ। लगनिया धरती माई से लगल बा।" वही पे चौक हैदर भाई गाए हैं चार लाइन। अच्छा। कहे, "कथा भागवत समझ न आवई, रहि रहि के बुढ़िया औंघाई। अगल बगल के लोग कहई कि कस माई गइलू पगलाई। हाँ। आधा घंटा में नौ फेरी, हाँ। उनकर आँखी गई धोआई। हाँ। यस औंघाई चाकी पड़ गई, बिटिया बहू गइन उबियाई।" नमस्कार, आदाब। अवधी लोक मीमांसा पर आप सभी मित्रों का स्वागत है। आज हम लोक बतकही की एक विशेष कड़ी में हमारे यहाँ के बहुत जाने माने प्रसिद्ध बिरहा गायक नरसिंह बहादुर यादव जी और नरसिंह बहादुर यादव जी के पिताजी भी गाते थे और उनके बाबा को तो सारा देश जानता है, आप भी जानते होंगे, दादा घुल्लुर यादव, आज जिनका बहुत विशाल अखाड़ा इलाहाबाद में, एकदम इलाहाबाद के जो सीमावर्ती जिले हैं तमाम, प्रतापगढ़, जौनपुर, कौशाम्बी, तमाम जिलों में इनके शिष्यों की भरमार है। नरसिंह बहादुर जी आज हमारे घर आए हुए हैं और ये बड़े सौभाग्य है कि खुद आए और हमारे आग्रह को स्वीकार करके। तो हम उनको अपनी ओर से और अपने दर्शक मित्रों की ओर से स्वागत और अभिनंदन करते हैं। तो नरसिंह बहादुर जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नरसिंह बहादुर जी, पहले आप अपना परिचय बताइए, पिताजी का नाम और शिक्षा कहाँ तक हुई? हम नरसिंह बहादुर यादव, लोकगीत बिरहा गायक, जी। कोतारी, प्रयागराज, उत्तर प्रदेश। हमारे पिता स्वर्गीय रोशन लाल यादव जी। और माता का नाम शांति देवी। जी। और हमारे बाबा जी, जो कि दुनिया उनको जानता है कि कुल गुरु बिरहा के जन्मदाता भुल्लुर दादा के नाती। जी। और हमारी शिक्षा, हम बीए फाइनल किए हैं, स्नातक। अच्छा, अच्छा। हाँ। कहाँ से? कानपुर से। अच्छा, बड़ी अच्छी बात है। शिक्षा जो हमारी लोक कला है, और उस लोक कला को और सजीव करती है और उसको सजाती है। आपके पिताजी भी गाते थे? हाँ, पिताजी भी हमारे गाते थे। और वो तो जब बाबा गावत रहे उनके साथ ड्योढ़िया दें और दादा राम आधार के साथे पिताजी हमें 14 साल ड्योढ़ी दिहे। अच्छा। हाँ। अच्छा। जब बाबा हमारे खतम हो गए, हाँ, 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 हाँ। 11 जुलाई 1980 को, उसके बाद हमारे पिताजी राम आधार साथे 14 साल ड्योढ़ी दी। अच्छा। हाँ। उसके बाद आप कब से गावे शुरू कर दिए? हम तो जब ये पिताजी ने माँ शारदा का मंदिर बनवाया दरवाजे पे। हाँ। मंदिर का उद्घाटन हुआ, भंडारा हुआ, सब कुछ हुआ। तो एक कुआर का नवरात आया, तो उसी में दुर्गा पूजा, सब घर के लोग कहने लगे, "भाई, बाजा उजा लगवा दो, दुर्गा पूजा होई मंदिर पे।" हाँ। तो दुर्गा पूजा होए लगा, तो वही में सब शाम के पार्टी वाले आवे। हाँ। यही वह नवरात में देवी गीत वही सब गावे, हाँ, हाँ। गाँव वाले। हाँ। तो हमरो देखत देखत मन लग गए। अब बिरहा के शौकीन तो हम पहिले से रहे। हाँ, हाँ, हाँ। वो तो बाबा पिताजी से ही मिली बा। हाँ, हाँ। बिरहा के शौकीन तो इतना रहे कि पता लगा कि अगर सारी रात बिरहा होत बा, सुनत रही, घरे न जाई। हाँ, ये बतावें, आप दादा के गायकी सुने हैं? दादा गायकी सुने नहीं, मतलब जो पिताजी हरे बतावत ही, हाँ, हाँ। ओका हम आपको हाँ, मतलब दादा गायकी, हाँ। लेकिन दादा के गीत तो होबे करी। गीत तो है दादा के। हैं? हाँ। देखा, हर कलाकार के एक दो गीत ऐसा होत है, हाँ, हाँ। कि वो पूरे ठाम प्रसिद्ध होइ जात है क्षेत्र में, तो ऐसा एक आध दो गीत तो है कोई? बाबा के गीत जैसे एक दाईं हमें बड़का बाबू बतावत रहे। हाँ, हाँ। कहेन एक दाईं बाबा गाना भय ही अमरनाथ कोठी इलाहाबाद पे, अच्छा। अलोपी बाग में है। हाँ, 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 हाँ। तो वहाँ बाबा के बनारस के काशी गुल्लू से मशहूर, अच्छा। कलाकार। हाँ, हाँ, हाँ। तो यह जब गाना भय तो बाबा एको अक्षर पढ़े नहीं रहे। हाँ। तो यही गावे ड्योढ़ी बनाई के, हाँ। कि फूहर नारी सा शकल तुम्हारा, फूहर नारी से लगते हो। हाँ। यह ड्योढ़ी, हाँ। गावे बाबा जब खड़ा भए तो वह पलट दिहे। हाँ, हाँ। कहेन जो हम फूहर नारी की शकल वही तेरी महतारी का। हाँ, और सात जन्म कुकुरी के पौवे की ये निंद्रा नारी का, नारी से नारायण पैदा हुए। हाँ। ब्रह्मा विष्णु महेश। हाँ। और नारी का अपमान कर रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। जनता बजाए ताली, जवन जनता जान ल कि जौने साइड तो वहाँ के सेठ अमरनाथ है, गजरा में 101 रुपया सम्मान दे, पहले लोग जनता टूटी पैसा देखे बिना वहाँ टाइम। वाह, 101 रुपया के जमाने में बड़ी चीज रही। बड़ी चीज रही। काहे कि आप बताओ थोड़ा सन 70 के आसपास के, हाँ, हाँ, ना, हाँ। 70-60 के बीच में। 70-65 के। हाँ, तो 70-65 में बाबा एक लाइन और गावत रहे। हाँ। ई करीब गावत रहे सन 35-40 के बात है। अच्छा। एका, हाँ। गावत रहे कि दर दर पोल गड़ी, हाँ। गड़ी पोल और खम्हा, पानी पिए बम्मा से मिली। क्या बात है। वह टाइम पे अपने लोग हिया ई संचार नहीं रहा, जल निगम उ सब लाइट वाइट के। हाँ, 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 हाँ। तो जब गाएं तो लोग अनुभव करें कि ई चीज बतावा होई जौन गावत है। हाँ, हाँ, हाँ। आज वह देखे को मिला। हाँ। यानी भविष्य की कल्पना भी वो, हाँ। कर लेते थे कि आगे वाला युग जो है आने वाला है। कैसा आने वाला है। हाँ। तो उनकर, जैसे का, अभी आप बताएं, हाँ। कि बुल्लू से भवा, लेकिन बुल्लू से तो बहुत सीनियर रहेन वो, हाँ, ज्यादा। बहुत सीनियर रहे। और उनके जमाने के कौन कोई गायक हैं जो उनके जमाने में जिससे उनकर हुआ होत रहा? पंधारी? पंधारी से भी पंधारी दादा से, एक दाईं राम आधार दादा से बिरहा भय। हाँ। यहीं पे 700 चौराहे पे। अच्छा। सारी रात गाना भय, हाँ। तो पंधारी दादा कहेन कि अब हम आए ही, तो अब आज तोहरे गुरु से, हाँ। यही बगलई घर बा, सुनत है, लोग बतावत है, हाँ। हम पता लगाए, अब आज उनसे मुलाकात, हाँ। कई के तब जाब। अच्छा। सवेरे गाना बंद भय, दुन्नो जने गए घरे। अच्छा, रामो आधार पंधारी। पंधारी दुन्नो जने। हाँ, हाँ। तो बाबा जब बैठा रहे दुआरे, बुलाए, दुन्नो जने गए। हाँ। हाल चाल भय। हाँ। बात बतकही आपन करेन। हाँ, हाँ। तो बाबा फिर पंधारी दादा के रोकेन। हाँ। कहेन, "अब आज आ यहाँ तो रुका हियाँ। हाँ। कुछ राज में गाना बजाना होइ जाए, हाँ। तब जा।" हाँ। तो दोनों जने गीत गौनई आपन हाँ। भय। हाँ। तो पंधारी दादा कहेन, "मान जाओ उस्ताद, गुरु मान के तब गए हियाँ।" अच्छा। हाँ। हाँ। अच्छा, दादा के का खूबी रही कि जो सबके जीत लेत रहेन मन? अब साक्षात माई के वरदान रहा उनके ऊपर। अच्छा। अब जब बाबा हमरे खतम होइ गए, हाँ, हाँ, हाँ। तो बाबा के चेला, शिष्य ढेर जने रहे। हाँ। तो यही डंगराहा पूरा के महावीर रहे। अच्छा। तो वो गाएन, हाँ, तनी। कहे, अरे चम चम चमकई सभवा बीच पगड़िया हमरे दादा के। वाह। चम चम चमकई सभवा बीच पगड़िया हमरे दादा के। क्या बात है। अब मैहर वाली जोहत यहाँ डगरिया हमरे दादा के। हाँ, क्या बात है। मतलब एक महापुरुष थे दादा। हाँ। और महापुरुष वही होता है जिसके मरने के बाद भी उसका नाम जिंदा रहे। आज दादा का नाम जिंदा है पूरा। ये आप चाहे इलाहाबाद में आप रहो, चाहे आप बनारस चले जाओ, चंदौली चले जाओ। अभी हमारी बात हुई उनके बारे में, रामाधार जी के बारे में, मंगल कवि से। हाँ। तो उन्होंने पहली बात कहा कि रामाधार गुरु भुल्लू दादा के अखाड़े के बहुत अच्छे गायक थे। तो बड़ी अच्छी बात है। अब हम आपके गायकी पर आते हैं। आपके, जैसे आप जब गाने लगे तो शुरुआत में आपके दंगल कैसे हुआ? शुरू में जब हम गाने लगे, तो जब नवरात बीत गया, हाँ। मन हो गया भाई कि हम पिताजी से भाई कहे, तो हमारे बहनोई हारमोनिया बजाते हैं, उनके पास पूरी पार्टी है। अच्छा। हाँ, तो यहीं हसनपुर, जलालपुर, नरहरपुर बगल, पंधारी यादव नाम है। अच्छा। वो हारमोनिया, उनकी पूरी पार्टी है, तो हम फोन किया, हम कहे, "जीजा आवा, हाँ। रिहर्सल करे का है।" हाँ। अच्छा, वो नवरात में 2 दिन आए रहे, हाँ। वो है दुर्गा पूजा गावे बिना। हाँ, हाँ, हाँ। तो कहें रिहर्सल, हम कहे हाँ, कहें गाना वाना, हम कहे हम सब याद करे है। अच्छा। याद कैसे किहे रहे? हाँ। हमारे मामा के लालगंज में हाँ, हाँ। हर साल बिरहा होत। अच्छा। हफीज चंचल भाई बिरहा रहा और सरोज सरगम मिर्जापुर। अच्छा। तो हफीज चंचल भाई जौन गाए रहे बिरहा, भागीरथी के जन्म, गंगा माँ के आगमन, एका हम पूरा रिकॉर्ड करके याद करी। अच्छा। एक ही दिन में। आहे दादा के गाना ना ये? हाँ, हाँ। अच्छा। एक ही दिन में याद करी है, वह बुलाए रिहर्सल किहा। तो हमें बगल, घर के बगल में विश्वकर्मा है, जौन कि वो लोग भी बाबा के साथे हमेशा लगा रहे, जैसे एकदम परिवार की नाईं। अच्छा। हाँ। हाँ। बाबा के साथे हारमोनिया बजावे, ड्योढ़ी दे, हाँ। पाँच छह भाई रहे सब लोग। अच्छा। तो बड़की माई लगे वो कहेन कि बाबा रोज ते बिरहा गावत है मंदिर पे, हाँ। एको दे हमका गाय सुनाए दे। हम कहे बड़की माई ते मर जावे तोरे तेरही में हम बिरहा गौबई। तो बहुत तेज बिगड़ी, कहे कि जितबे नहीं सुनावे के, हम कहे हाँ। अच्छा, भगवान की माया कि एक ही हफ्ता में घटना हुई। अरे राम रे। तो एकदम सीरियस रही, उमर भी होइ गया रहा। अच्छा, हमें बातचीत भा, लोग कहे ना, "कैसे करबे, प्रोग्रामवा होई?" हम कहे, "हाँ, प्रोग्राम होई।" तो कहे ना, "और एक आध जगह बोला ले।" हम कहे, "ठीक है।" तो विजय मौर्य हमें खड़ा गाँव थी, परैया पर के है। अच्छा। उनका बुलाए हम रहे। तब गाना टाइम होई कि जब गाना शुरू है, पहिला चक्कर, पहिले बार मंच पे जब चढ़े, एक वंदना गाए, एक निर्गुण गाए, ओकरे बाद फिर एक बिरहा गाए। अच्छा, बिरहा कौन? यही भागीरथी के अच्छा, जन्म। अच्छा, वही जो सुने। हाँ। हाँ, हाँ। जब इतना गाए, इतना गाए, मतलब 1.5 घंटा से ज्यादा, हाँ, हाँ। पूरे गांव वाले कहने लगे, कहे, "यार, पहिल चक्कर जो मंच पे खड़ा होके एक बिरहा गा दे, हाँ, हाँ। ये तो लोग वंदना निर्गुण कह के उतर जाओ।" हाँ, हाँ, हाँ। कहे, "ऐसा नहीं ना, गा लेबो बिरहा गावे कौनो ऊ।" हाँ, हाँ। हाँ। वही शुरू कर दिया। अच्छा। अच्छा, वो जब बिरहा है तो मैं, वो गांव के जयराम के बेटो बारात है, कहेन ऐसा है, प्रोग्राम लिख ले, 18 अप्रैल बारात जाई। हाँ। अब कहे, "चला, ठीक है।" तो प्रोग्रामो मिल गया। हाँ। तो वहाँ दूसरे से रहा होई कि अकेले? नहीं, हम थे और हमारे अखाड़े के रामचंद्र पाल थे, चका के रामदीन पाल थे। अच्छा। हाँ, सब अखाड़े लोग। हाँ। दादा के कोई प्रसिद्ध पंक्ति आप सुनावें। तब आप उनकर चर्चा जब आवत है तो गायक लोग कहन भुल्लू दादा की ई लाइन है। देखा, जैसे अब अगर बिरहा के चर्चा हो, जैसे हैदर अली जुगनू के चर्चा हो, हाँ, हाँ, हाँ। तो बेकार है। हाँ। हैदर भाई हर ओथा में दादा वाली धुन बिना लगाए हो बिरहा नहीं गौते। देखा, जैसे एक फिल्म गाए हैं हैदर भाई, कहे लागल बाटई भोले से लगनिया हो, चरनिया तनि चूम के चला। बहुत सही, बहुत सही। लागल बाटे भोले से लगनिया हो, चरनिया तनि चूम के चला। ई तो उ गाए है ओरिजिनल। हाँ। कहे दादा कैले खेते में किसनिया हो, हाँ, हाँ, हाँ। लगनिया धरती माई से लगल बा। दादा कैले खेते में किसनिया हो, लगनिया धरती माई से लगल बा। अच्छा। भोजन लइके जाली माई मोर पुरनिया हो, लगनिया धरती माई से लगल बा। अच्छा, ई दादा के गीत ही हो? हाँ। अच्छा। जब तक हैदर भाई दादा वाली काठी लगा न देही, हाँ, हाँ, हाँ। तब तक बिरहा पूरा ही न होई। अच्छा। हाँ, हाँ। जैसे दादा यह गावत रहे, हाँ। जब शुरू में दुइ चार छह जने चेला रहे, हाँ, हाँ, हाँ। तिहै गावे। हाँ। कहे आई राम कवन दिन होतई। हाँ। कहे आई राम कवन दिन होतई, हमार कुला बढ़ई कवन दिन होतई। आ कुल आज इतना बढ़ गए कि जेकर नहीं। ये बड़ी अचरज की बात है कि दादा पढ़े लिखे नहीं रहे, लेकिन इनके अंदर जो मन के भाव है और जो भविष्य की चिंता है और जो वर्तमान की जो स्थिति है, हाँ, हाँ। और जो बीता हुआ दिन इतिहास है, उसकी इतनी समझ उनके पास पता नहीं कहाँ से आ गई। हमको आश्चर्य यही होता है। आदमी पढ़ा लिखा होता है, किताबों से पढ़ता है। हाँ, सही। ये कितनी दुनिया देखे हैं, ये तो महापुरुष की यही पहचान है कि भूत, भविष्य, वर्तमान, हाँ, कि बिल्कुल। तीनों की जो कल्पना है उनके गीतों में भी आ रहा है। जैसे कि आपने बताया, सन 35 में गाया, हैंडपंप, चापाकल, तमाम, हाँ। चीजें, वो उसके बाद उनके गाने के 30 साल बाद यह चीजें फैली समाज में, तो वो कल्पनाएं बड़ी अद्भुत होती थी। आप बतावें, जब आपके शुरू होइ गई दंगल, हाँ। गायकी शुरू होइ गई, तो और कैसे कैसे आप गाएन? क्या है कि हमने यहाँ कौशाम्बी में गए थे। हाँ। एक कलाकार कौशाम्बी के उधर के थे, उनसे दंगल हुआ जन्माष्टमी पे। अच्छा। और हमने इतना भयानक वहाँ बिरहा जमा दिया। अच्छा। और बस यही गाए थे, राधा रानी बनी दरोगा। हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अपने प्रयागराज की ये महिमा है, दादा हरे की देन है कि अपने प्रयागराज खाटी अगर चाहे जहाँ लगाए तो गाना तोहार फेले नहीं। हाँ, हाँ, हाँ। चाहे जहाँ सही, सही। लगाई गाय दे। जैसे पिताजी हमें बतावत रहे, हाँ। जब दादा राम आधार साथे रहत रहे, ड्योढ़ी देत रहे, तो कहे उनसे गाना भय और इनसे पंधारी दादा से। अच्छा, पंधारी दादा से और राम आधार दादा से। जी। तो गाना भय तो पंधारी दादा गायन, कहेन कि लड़कियां जब से साइकिल चलाने लगी, तब से लड़कों की रफ्तार कम हो गया। हाँ, हाँ, हाँ। तो राम आधार दादा खड़ा भए तो तुरंते पलट दिए। हाँ। कहेन हम लोग सोचे यार तू लोग पूर्वांचल कहा कुछ ज्ञान होई। हाँ, हाँ, हाँ। कहेन ये यस नहीं ने, यस है कि लड़कियां जब से साइकिल चलाने लगी तब से आगे का डंडा हटाया गया। हटाया गया, क्या? पब्लिक जवन तहलका मचाए। हाँ, हाँ, हाँ। क्या बात है, अच्छा जोड़ तोड़। हाँ। अच्छा, तब के बिरहा के यही यही हो रहा। आनंद रहा। आनंद रहा। लेकिन वह चीजें अब खत्म हो गई। सही है। अब तो आजकल लोग, अब बिरहा भाई आपसे बताई दी। हाँ। अब वही रहा, वह बिरहा गावे लागे फान दिया। हाँ। अब खानदानी बिरहा है न, अगर फान दे 1 घंटा पहले बिरहा ही नहीं। ना होई, खत्म ना। पब्लिक के अगर समझ में नहीं आवे, हाँ। गाना कहानी तो गावे से बेकार है। बिल्कुल, बिल्कुल। और आजकल के पब्लिक यह सुने चाहत हुए चुटकुल्ला। चुटकुला, तू तू मैं मैं। बस। ये बिरहा गायकी का ये बड़ा अनभला कर रहे हैं ऐसे गायक, हाँ। जो अपनी जड़ से कट करके और सस्ती लोकप्रियता के चक्कर में, हाँ। उसकी पवित्रता को, उसकी शुचिता को नष्ट कर रहे हैं। नष्ट कर रहे हैं। आखिर बिरहा क्या पहले नहीं होता था? इतनी पब्लिक थी, इतना, हाँ, होता। हाँ। वो जमाना रहा, दादा राम आधार हरे लोग बतावे, बाबा हरे, हाँ। पिताजी हरे बतावे, गावे लागे हाँ, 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 हाँ। कि एक एक गाना में सवेर हो जाए, एक एक गाना पब्लिक उठबे न करे। हाँ, हाँ, हाँ। आज तो कोई कायदे से एक बिरहा अगर आधा घंटा गावत है, तो हम लोग सुने से इतरात है यार, हाँ। तक तो गौते नहीं। हाँ। दादा के एकाध लाइन, एकाध मुखड़ा और कोई सुनाइए। पिताजी हरे बतावत रहे, हाँ, कि जवन वो था, बल्कि कहे नहीं, एक ने बाप बिटिया, बाप और महतारी बेटवा रहे। शादी होइ गई। और पतोह आई, और ओकर कुछ काम करे के मन न कहाई। तो कहे कि बता, तो कुछ करबे कि बस बैठबे? तो वही वो जान लो, खरी में धान रहा, वही कूटे, वही, हाँ, हाँ, खाए कोठिला में वही भूसी, हाँ, हाँ, भरे जाए। अच्छा। हाँ, वही धान उठाए निकार कूटे, हाँ, हाँ, और वही कोठिला में भूसी भरे जाए। हाँ। और जब अषाढ़ लगा, डोंगरा गिरा, हाँ, तब बूढ़ा कहिन बुढ़ऊ से कि आखिर बेहे में हम तैयारी करबे। हाँ। तब पतोहिया सोचे सब त पोल, हाँ, खुल जाई। हाँ। तो वही फिर वो रात में, हाँ, एक ही पड़वा रहा है, पे बाबा एकर उ गावत रहे, "चली चारनी लिहे पारनी।" हाँ। चंडी के रूप बनाई है एकदम। हाँ। और वही पड़वा पे एकदम बैठ के सवार होइ गई। हाँ। अगर वही बुढ़ऊ के खटिया पे मारे से एक डंडा उठे। हाँ। दादा कहेन, "का भा मावा, कौन गलती है?" कहे, "बता कि तोर पूत खाई कि तोर धार भूसी करी हम?" हाँ। तो कहा एक ठी लड़किया कहे, "मावा, पूत रहाई देतू है धनवाई, भूसी कई देतू।" अब सवेरे जब है, हाँ, तो बुढ़िया कहे कि "अरे धनवा देख तू, रात में तो बहुत बवाल है।" हाँ। जब देखेन धान तो कहे, "अरे, ये तो कुल भूसी होइ गई।" हाँ, हाँ। दादा के बिरहा है ये? हाँ। अच्छा। भुल्लुर दादा के नाम को अगर देखा जाए तो राम आधार, राम आधार के बाद हैदर ने उनके अखाड़े को मजबूत किया, इसमें दो राय नहीं है। ये हैदर सच्चे शिष्य थे सच्चे गुरु के। हाँ, हाँ। राम आधार सच्चे शिष्य थे सच्चे गुरु के, ना। तो ये जो परंपरा चली गुरु शिष्य की, अभी तक चल रही है। हाँ, जो हैदर भाई की थी, हाँ, वो भी किसी के ऊपर वो नहीं। और दादा के गीत इतने बढ़िया ढंग से गा देते थे। कोई आपको गीत याद है, हैदर जो गाते हों दादा के? देखा, जैसे आपसे बताए ना कि हैदर भाई, हाँ, जब तक अब दादा वाली लाइन प्रयागराज खाटी न लगावे, हाँ, हाँ, हाँ। उहै प्रयागराज खाटी बाबा गाए, उहै, हाँ, दादा राम आधार जब तक उनकर धुन, हाँ, न लगावे, हाँ, तब तक वो जान लो पब्लिक मजा, हाँ, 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 न पावे। हाँ, हाँ, हाँ। जैसे हैदर भाई गाए हैं एक होथा में, हाँ। हमार लोटा लई गइलेन नारायण, हमार लोटा। हाँ, लई गइलेन नारायण, हमार लोटा, लई गइलेन नारायण, हमार लोटा। हाँ। चौक ओक छंद उंद गाय दे। अच्छा। हाँ, जैसे एमे चौक गाए हैं। हाँ। ई भक्ति और भजन में हैदर भाई गाए हैं। हाँ, हाँ। कि एक बुढ़िया रही, ओका जान ले तनिको भजन में मने न लागे। जब ओका कोई कहाई, तो ओका जान ले कि मर उंघाई न करे। अच्छा। हाँ। हाँ। अब जान ले एक उ होला, जो भागवत सब लइके बुढ़िया के बैठाई दे। हाँ। पांगा में सुनाई, हाँ। लेकिन ओकरे उंघाई बवाल मचाई बस। हाँ, हाँ। वही पे चौक हैदर भाई गाए हैं चार लाइन। अच्छा। कहाँ कथा भागवत समझ न आवई, रहि रहि के बुढ़िया उंघाई। अगल बगल के लोग कहई कि कस माई गइलू पगलाई। हाँ। आधा घंटा में नौ फेरी, हाँ। उनकर आँखी गई धोआई। हाँ। यस उंघाई चाकी पड़ गई, बिटिया बहू गई ने उबियाई। क्या बात, क्या। यस उंघाई बवाल मचाए, हाँ। कि बिटिया पतोह आँखी धोवत धोवत उबियाई गई। हाँ। तो बिरहा गायकी में तमाम विधा होती है, जैसे छंद हुआ, ककहरा हुआ, कवित्त हुआ और अधर हुआ, तमाम चीज, जंजीरा, हाँ। ये सब दादा लिखे होंगे ना? सब जितना बाबा लिखे रहे, सब जब हैदर भाई निकले, अच्छा। जैसे खानदान में उगता हुआ सितारा, हाँ, हाँ, हाँ। वैसे हैदर भाई अखाड़े में उगता हुआ निकले, हाँ, हाँ, हाँ। तो सारी चीज उठाए के उन्हीं के दे दी। दे दे। अच्छा, अच्छा। और उन्होंने खूब अखाड़े को आगे भी ले गए, हाँ। और नाम भी किया। नाम भी किया। हैदर जी आपके यहाँ आए हैं ना एक बार? बहुत दाईं। अच्छा। हाँ, चाहे अगर जो गुरु और शिष्य में वो होता है, वो हैदर भाई ने करके दिखाया है। 80 में जब खतम हुए बाबा आपके, हाँ, बुल्लू दादा, तो हमरे कुछ याद आवत बा कि जैसे राम आधार वगैरह गाते हुए, हाँ, ना मिट्टी। जब उनकी मिट्टी हुई, हाँ, तो वो वहां से जब मिट्टी चली, घर से, कोतारी से, दादा राम आधार एक गीत वहां से कहेन, उठाएन, उहै गीत गावत सांसो चौराहे चौराहे से फिर सीधा जुटी। अच्छा। एक बिरहा में, हाँ, हाँ। सारी रास्ता बिरहा गा। हाँ, हाँ। तो बिना साज के ना? बिना साज के। अच्छा। और आपसे बताई दी, हाँ, जब हमरे आजी खतम भई थी, हाँ, हाँ। तब आजी पहले खतम भई रही कि बाबा? नहीं, पहले बाबा खतम है, अच्छा। आजी हमरे सन 99 में खतम भई। अच्छा, अच्छा। आजी खतम भई रही तो हम लोग गा रहे छतना गई मिट्टी के रही। हाँ, हाँ, हाँ। तो दादा राम आधार उहै लिहे रहे कुबरी, घूमत गावत रहे। अच्छा, वो डंडी। डंडिया। हाँ। तो हम बल्कि जे, अब हम लड़कियाई बुद्धि, हम का जानी। हम कहे तो पिताजी से, हम कहे, "काकू, ई बतावा, ये देखत है माई मर गए है, हम लोग रोत है, ये बुढ़ौना के गवाइन गावे लगा है।" तो कहे, "ये बुढ़ौना नहीं है, राम आधार है।" अब शिष्य गुरु में कहाँ होता कि सोचा, हाँ, मिट्टी से घरे गए रहे दादा राम आधार, हाँ, तेरही होई जो करे एक दिन बाद आए हैं। अच्छा। रोज शाम को हुआँ, हाँ, बड़का बाबू गुलियाए, बड़का हमरे दादा रहे, हमरे पिताजी सब जो गुलियाए, गाँव अगल बगल को रोज बिरहा कहानी बतावे। हाँ, हाँ, हाँ। सोचा तेरही बीत गई, ओकरे बाद घरे आए। अब तो घरे लगे इतना टाइम बा। मित्रों, नरसिंह बहादुर यादव जी हमारे मंच पर आए और बहुत बहुमूल्य स्मृतियों को साझा किया। और ऐसी स्मृतियाँ जो सुनने में भी भली लगती हैं और अब तक अनसुनी भी रही होंगी। मुझे पूरा विश्वास है कि उसमें से जरूर आपके लिए ये सारी जो स्मृतियाँ हैं, नई रही होंगी। तो आप, नरसिंह बहादुर जी हमारे चैनल पर आए और अपनी और गुरु भुल्लुर दादा की, राम आधार और हैदर की तमाम बातों को आपने साझा किया। आपको बहुत बहुत धन्यवाद। और मित्रों, एक अनुरोध आपसे, हम जो काम कर रहे हैं लोक विरासत के लिए, बिरहा के लिए, अगर उसमें आप सहयोग थोड़ा सा देना चाहते हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और इस वीडियो को लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए, शेयर कर दीजिए, तो हमारा चैनल मजबूत होगा और हम भविष्य में और अच्छी अच्छी बतकही के साथ प्रस्तुत होंगे। तो एक बार फिर नरसिंह बहादुर जी, आपको धन्यवाद कि आप हमारे चैनल पर आए। नमस्कार। नमस्कार, नमस्कार।